देखो बच्ची, लड़िका इहै हुए, लेकिन भाई एक ठो इलायची तक नाई खात कि हाँ एक ठो इलायची खात हुए। हाँ, हमरे सब जान लियो पाल पोस के इन्हें बड़ा करा गा, बचपने से जानी था हमार बच्ची। हाँ, तेई मोहाई, अउ एक ठो हुए बच्ची, चाहे चार ठो हुए, मोहिया सबके परत हुअत है। ठीक है, मनई गुस्सा में चाहे जौन डांटे बोले, लेकिन मोहात तो भाई अपने औलाद का सबै है। ए हमार बच्ची, तुहू बचपन से देखत ही हउ एनहू कहिया, हर गुण मा अगहरी बाटी, कौनो ऐसन गुण नाई है कि इनके लगे हुए ना। चाहे घर के काम कराई लो, चाहे बहिरे काम कराई लो, चाहे पढ़ाई लिखाई, नौकरी चाकरी, जवन करवावे को तौन इनसे करवाई लियो। हर गुण मा आगरी हैं। और हम तो चाहित हमार बच्ची दूसरे घरे जाए तो हमें इतने शिकायत ना मिले कि इतने शिकायत मिले कि तोरे बिटिया में कमी है, है कि नाई बच्ची, है चाहित है। तो हमहू बहुत जगह रिश्ता उश्ता देखिन तो हम नहकार गए। हम कहेन देखो बियाह गवन वहीं करो, रिश्तेदारी में रहत है तो एक दूसरे के सब जाने परखे रहत है, ठीक है। तो यह इनका बाबुओ कहत रहे, बात कइ लियो, बात कइ लियो भाई, देखो बिटिया हुए, ठीक है, बियाह गवन जितना जल्दी निपटाई दो बच्ची उतना ही ठीक है। हाँ बच्ची, वो तो है। तो भाई जौन बिटिया है तो तोरे सामने बाटे, ठीक है।